पता नहीं कहाँ हमार खेतवा सब आए हैं हियाँ, हमरे समझ में नहीं। हमरे मड़ुइया के लगा का होएगा, ई के गिराए दी? अरे, अरे झरखनवा, कहाँ गई रे? अरे झरखनवा, अरे झरखनवा। अरे झरखनवा। अरे दादा रे, कौन है इतना बुरा चिल्लाए थे, कनवा नवा फाट गया एकदम से रे बपई रे। का बताई रे ददई, रुक जाओ, अब तुम्हें बताई था, तू बहुत दिमाग खराब कर दो, इतना जोर चिल्लाए के हमारे कनवा नवा का खून निकाल दियो, बहुत बहुत तेज चिल्लात हो तू, समझ ना आवत है तू। अरे दादा, कनवा फाट गया, अंगौछो कुल फाट गया, देख लियो। अरे फाट गया रे दादा, क्या रे सरबाउल होते, अंगौछो फाट गया हमार, दोनों हमार फाट गया, कनवा अंगौछो दोनों। सार देखे हम तुम्हें इतना तेज तेज गोहराए, तू सुनियो काहे नहीं? हैं? तो कनवा के पर्दवा हमरे फाड़ दे दियो तू। अरे यही मेरे गुस्से मार हो। पर कनवा के पर्दवा फाट गवा? अरे, अरे हमरे आवाज में इतना दम है? तोरे आवाज में इतना दम है कि हमार कनवा पर्दवा फाट गया। अब देखो तोहार का हश्र करी थे। अब हमार हथवा ई जोन देखो तो 2.5 किलो का हाथ, 2.5 किलो का। अब देखो कहाँ तुम्हें पहुँचाई थे। आओ फिर देख लीन जाए। आओ तोरे हाथे में इतना दम है, आओ लगा लो शर्त हमसे, आओ। लगा लो शर्त अब, आओ लगा लो शर्त। अरे आओ लगा लो शर्त। तू का आज लाग जाए, आओ हमार तोहार हो ही जाए। आओ आज हमार तोहार हो जाए, देखी शर्त हो जाए। फिर आओ, हो जाए। तू बहुत तर्रार हो तो हम तर्रार है ना। आओ आखिर तू कहाँ रहे हो? आखिर तू का चाहत हो? अतरा तेज चिल्लाइयो कि कनवा फाट जाए हमार। हमरे चिल्लाए से तोहार कान फाट गया है? तब का फाट नहीं गया? कहाँ फाट गया है? देखो। कान नहीं फाट है, सार काने पर्दा, खून निकलता है। सही निकलते हैं? अंदरवा से कानो पर्दा। तो सरे कहे, मार दे, भगा दे अब। अरे तो इतनी देर से गोहराई था, सुनतू काहे नहीं है, लड़ो होई गयो है। लड़ाऊ होई गयो है। हमार उ चले गा है, तोरे खेतवा किनरवा हमारा वाला खेतवा रहा। फाटी कर दवा है, पिराती कनवा है। सुनाई बंद हुई का? अरे कही था वो हमार के ले गवा, थुनहिमा के उजार दिहिस। अब भुबुनवा फोड़ देब ज्यादा, हमार भुबुन के मारे कहियो तो। मारे वारे के नहीं कही था, हमार काहे मतलब हमार वो हाथ के का दिखा रे हाथ, ऐसे ऐसे काहे का तो ऐसे ऐसे नोच ले आओ का? बहिर हो गयो का रे? सही बहिर हो गयो? हाँ? सही बहिर हो गयो? अरे वो कटवा रूंधे रहन, ऊ के लई गवा हमार? नहीं सुनात है? बहुत ज्यादा हथलो न दियो, हम हथलो दिए जाई ते भड़ाक भड़ाक मारब, दिमाग दुरुस्त है। दादा, का बताई, बहिर होइगा जानो, अतना हमरे तेज हल्ला मचाए से। गरियाओ के कबे? के का गरियाओ तू? हमरे रहते हो के का गरियाओ? गरियाइत नाई है। पहले बार बात तो सुनो, सुनात नाई है का बिल्कुल ऐसे? ऐसे, ऐसे नचनी न दिखायो, नचनी। हमके मटकाए यार, हम बहुत कचाए गए तू से यार, हम तो, ये तो यार का बताई, तू तो सुनाते नहीं है का? आज हमरे खून निकल गए, हम डॉक्टर का दिखाई तब बताई थे तुहैं। जौनी मुनमुन, मुनमुन ऐसे, ऐसे नचनी कर तो मारे बड़ा, बड़ा बस। और हमारे बोले कुछ फायदा है नहीं, जब बहिर हो गयो तो। का रे, का हमरे पीछे, पीछे का गरियावत रे? तोरे दोनों कनवा से बहिर हो गयो का? ये कनवा से खून निकलते का? हाथ न लगाओ हमरे कान मा। ओहो, ये तो का बताई हम। बहिर होई। सुनत हो? बहिर हो, बहिर। ओए, कुछ बोले के तोरे मुँह मा जबान नहीं है, निकल जाए कुछ कि बोल दो कुछ हमरे सामने। अब ऐसे मने मन मा फुसुर फुसुर बोलो अब। रुको, हम भैया के लगे फोन मिलाए दे। कौन भैया? अरे। कौन भैया? अरे पहले बात तो सुनो यार, हम तो कुछ उल्टा नहीं बोले तो यार। ऐसे पकड़ के नोच ले आओ, ऐसे पकड़ के नोच ले, अरे। अरे यार, पहले बतिया तो सुनो, कनवो दोनों बहिर होइ गया हो। यार, तू यार झगड़ा पे उतारू हो जाते हो यार। ये तो हमरे खेते बगल आज के बाद घुराने नहीं, कलाम दे ऐसे मारब बस, ऊपर चला जी हो। देखो यार, हम जितना कही उतना हमार सुनो। एक तो यार तू यार कनवे तो यार उड़ गवा। जाए थे हम घरे, जौन करे कोई हमार कइ लियो आयो हमरे घरे। अब पीछे हमरे जात में गरियायो ना, नहीं बहुत मारा। पहले सुन लियो, ई कनवा सही है। काहे रे, ई कनवा में काहे हाथ लगावत हो रे? ई कनवा में काहे हाथ लगावत हो हमरे? अरे बहुत मारब। इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर ही हो यार। पहले बात तो सुनो यार, इधर आओ, इधर आओ। ई कनवा मा तुम्हें बताई कुछ। अरे यार, कुछ सुन लियो पहले। तोहरे खेतवा के बगलिया हमार खेतवा है, ओठिना जौन तरवा बांधे रहेन, ऊ के लइ गवा? कनवा में हमरे काहे फूकत हो रे? अवजिया नहीं गवा यहाँ? कनवा में काहे फूकत हो हमरे? यहाँ अवजिया नहीं गए तुम्हें? ई कौन झाड़ फूक करत हो रे हमरे कनवा में? आज अब्बे घरे कहि के भैया से तोहार गोड़वा न तुरवा दी तो नाम नहीं हमार। जाई थे। अब पीछे से गरियाओ न, बताइ दी थे, खबरदार अगर मुँह चला पीछे से तो। जो हमें पीछे मुनुन मुनुन गरियाओ तो मुँह तोहार फोड़ दे। जाओ बहिरा। सुन लियो, गरियाओ ना, बता दी। बहिर होइ गया है तो। काहे गरियाओ तू रे? अरे यार, ये नहीं कही तो। काहे गरियाओ? अरे यार, तू तो झगड़े पुतारू हो। काहे गरियाओ? ये बनाए फुराब हो तो इसको झापड़ मार दिया, मैं उलट जाओ। काहे गरियाओ तू रे? और फिर अरे! काहे गरियाओ? काहे गरियाओ? आयो आज तू गाँव में। जाओ, जाओ, तू तो बहिर होइन के हो, हम जाइत है। No, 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 no. जाइत है मुँह।